ठीक है, हिसाब कर दिया। साहब, बहुत चोरी चलता है लाइन में। बहुत चलती है। जब से सियाराम चला गए, तब से बहुत चलता है, पहिले करवावत रहे वही। तो एकर तोहरे सब ख्याल काहे ना करता है? नवा नवा आवा हो का? नवा आवे है ये। देखे नया पोस्ट भी आया है ना। उनका ट्रांसफर करवाइन देन बाराबंकी। अच्छा। अब की तोहरो करवा दे एक महीना के अंदर फिर। ना, वो तो बात सही कहा था। जैसे हम नया नया आवा है, कुछ तो बतौबे करबा हमें। सब बताओ। यह डब्लू चलता है अपने ये यहाँ। डब्लू फिटर आपन आए। अच्छा। जेके 10,000 रुपये बकाया हो ऊपर, ओके तुरंत कनेक्शन काट। कुछ मनई कंप्लेन आए रहा है महान। नाम लियो। रामलाल। श्यामलाल। हेलो। नमस्कार, नमस्कार। अच्छा, अच्छा, चोरी चलावत है का? अच्छा, अच्छा। चला अब्बे, आइत है हम, संझा ले अउबे। चौधरी घर देखे यहाँ? देखी, सबसे पहले चौधरी के काटब। अच्छा। अच्छा, उनका बिल्लवा देख ली कितना भया, वही लागे आई तो काट दी थी हम। 25,151। 25,151 भया है उनके। अच्छा, अच्छा। ना, ठीक है, हम पहुँचत है अब्बे। ठीक। जेई साहब, काम करो। हाँ, बताओ। इनके नाम करो मुकदमा 420 में। सही कहा था। पहला काम। और सही कहा था। चला, पहले नहीं लाइन काटी थी, दबंगई करत बिजली विभाग से। श्यामलाल हैं। सबको काटो, जे दबंगई चौधरी हैं। इनके सब बड़े बड़े मगरू हैं। मगरू झगरू सबको काटो, जो बड़े बड़े हैं। चला, ठीक है, देखी, चला। चला, उठाओ। हमें कुछ कहा के ना पड़े हुआँ। जेका बस इशारा करे, बस तुरंत चढ़ी आया, ठीक है? तुरंत काट दे। तुरंत काट दे है चढ़ के। और जेई साहब भैया है मियाँ के। नौकरी पाएंगे है। और ना कटबो तो ट्रांसफर करवा दियो हम महीना के अंदर में। ट्रांसफर ना करवाया। तो चला ठीक है, काटब। तुम पाए जाबा कुछ रुपया पैसा। 10% तोहारे, 20% हमारे रहे। चलो। चला ठीक है, यहो हम हाजिर है। आओ। जिंदर हिया रुका पहले। हिया पहले सबका लाइन काटा। यहाँ है चौधरी वाली? हाँ, चौधरी वाली लाइन है। बिल ना जमा करे हैं सब भाई, तमाशा बनाए हैं। बिल ना जमा करे कहा। हाँ जी साहब, अनवर साहब हम करे रहे हैं। अच्छा ठीक है, सही करे रहे। और बढ़िया काट दे। काट दे, हाँ। भैया, चौधरी साहब बहुत दबंगई करते, उनके कनेक्शनवा काट्या। काट दे। बहुत बढ़िया भैया काम करे भाई, जान लिया सुख से जिए ना दियत रहे भाई, बहुत हैरान के इनके ऊपर मुकदमा करा तो। मुकदमा करा चाहे जौन करा भाई, इनके करा मुकदमा यार, ये एकदम मुकदमा इनके नाम कर दिया भैया। तुरंत लिखा बा। चौधरी एकदम जान लिया भाई, अत्याचार कर दे आए हो। मुकदमा हम इनके नाम करते हैं। तोहका आज बहुत दिन के बाद हम देखे। कहाँ रहे साहब? नया पोस्टिंग में आए ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो साहब इतना कष्ट काहे आप करा गा? इनका जो है लाइन मैन का भेज दिए रहा। आप ना है तो हम कहें जेकर जेकर लाइन मैन, वो काव कहा थे, वो अरे, यही कड़क धूप में आप परेशान होते हैं, भेज दे होते। काव भवा, काव भवा? कौन चौधरी हुआ का? हाँ, चौधरी साहब हमारे हुए। अरे, कहाँ कनेक्शन बिजली विभाग से दबंगई दिखावा तू? नहीं साहब, दबंगई ना दिखा। 420 हो गया मुकदमा। साहब, पहले बतिया सुना जाए, साहब। कोर्ट कुछ कह सकत, हम ना कह साहब, हमार पहले बतिया कुछ समझ लिया जाए। तो अलग आओ। हमार साहब ऑपरेशन भा रहा। हाँ। और साहब, यही से हम बिलवा ना दे पायन। काहे बाबा, सिर भरी का तोहरे? नहीं साहब, कुछ दिक्कत हमारे पेटे में होइ चुका रहा है साहब। अच्छा। वही से साहब ना दे पायन। और चोरी से चलावत है। साहब, बतिया सुना जाए। साहब, अलग आओ। अलग चलते हैं साहब, अलग। हाँ, बताओ। साहब, कुछ लई दई के रफा दफा होइ जाए, का करे के बा? 20,000 लागी। कौनो बात नहीं ना साहब। जेई साहब ना जाने। जेई साहब का पता ही ना लागे दिया साहब, मुला कुछ कम कइ ले हम। का तू दोनों जने का बतलाता है, फुसुर फुसुर हो? कि इनका जल्दी बिल जमा कर दे लाए के। और नहीं कनेक्शन ना जुड़े। साहब, हमें लागे जेईओ कम सुनत है। सुनत कम ही तो कहें तुमसे। नवा नवा ही ट्रांसफर इनके करवा दिया हम। साहब, ठीक बा, जौन कुछ रहे, निपट लीन जाए, दुनो समझ लीन जाए। ठीक बा, कनेक्शन तो आज पक्का फिर। मुला साहब, साहब। जिंदर, ये पास चढ़ के पहले लाइन काटा, बताइए। काट देहन इनके। काट दे, हाँ। काट देहन। और उनके मंगरू वाला? मंगरू झगरू सबका काट देहन यहाँ से। अच्छा, सब सबका काट दे, हाँ। बंद कर देहन पूरे। नहीं, बहुत सही काम करे हा तू। ठीक है, अब बिल आके जमा करिहे हुआँ ऑफिस में। ओकरे बाद लाइन जुड़े और 10,000 रुपया जुर्माना दइहें। नहीं, मुकदमा होई तुरंत ही। तुरंत ही मुकदमा कइ दिए। साहब, मुला उ ना लगाया, जो फाइन चार्ज और डबल चढ़ाई उतरवाई ना लिहा साहब। बतिया समझे आप पूरा ना? हाँ साहब, बस समझ गए। याद कह रहे हैं, तो ना लागे। साहब, मुला फोन पे करबे। नहीं, कैश दिए परे, कैश। अच्छा, फोन पे चेक हो जात है। अच्छा साहब, फोन पे दे दी, ज्यादा हमारो घट आई नौकरी हमार खाबे है का तू? काहे, तू यहाँ लेटरिन के बात करता है का? नहीं, लेटरिन बात नहीं करते। हाँ। हम ये कहत रहे हैं। अच्छा। कि जैसे बिला जमा कर दिए, तो आके इनके तुरंत जोड़ दे फिर। हम जाने लेटरिन ना पाए, यहाँ कॉलोनी वाली वही बात करता है। साहब। ये नहीं दबंगई दिखावत रहे हैं। जोड़वा दिया जाए, गरीब मनई है, कमाए खाए दिया। अब तू चौधरी बनत रहे बहुत बड़ा। साहब, चौधरी जरूर बनत रहे हैं। मुला साहब, आपके सामान चौधरपनवा भुलाए गए। काहे, कबले कहिया से कुबरी ले ले हा तू? साहब, वह ऑपरेशनवा जब से भवा बा साहब, कुबरिया लेके चले नखरा है, हमेशा ऐसे करत है ये। सबका पहले का मीटर जमा। साहब, हमार बतिया सुना जाए, जैसे हम गरीब मनई यही परेशान करा जाता है, वैसे जैसे जे फोनवा साहब के बा, वैसे साहब पूरे गौना के देखा जाए। साहब, चला। ये कहत रहे हैं, हम गरीब गरीब नान जवाना, हम जवाना, हमरे लगे 10-10 टेरा जवाना हम चलाई थी। ये देखान गरीब है, देखात है सिर्फ, बस। यकिया 2-2 लाख रुपया महीना इनके आवत बा। बताओ। सिर्फ नखड़ा करे हैं का? पूरा करता है साहब। इनका 25,000 फाइन लागी अब। जब साहब आपसे हम बात करते हैं, मौके पे खड़ा रहे बगल। 25,000 ना, 50,000 के सीधा फाइन लागे इनके। इनके तो साहब जब चाहे वैसे काटा। चला पहले गाँव मीटर चेक करी। था पैसा है भाई, ये सिर्फ कला दिखावता है आपन। पहले चला गाँव मीटर चेक करी। हाँ साहब, मीटरवा चेक करा जाए, सबके देखा जाए। मीटर कहाँ लाग बा हो हियाँ? साहब चौधरी के? हाँ। का बताई साहब, वाला इतना कंजूस है, जानते हैं ना, मक्खी चूस है वो चौधरीवा। चौधरीवा। हाँ, अब जान लिया, ये सरपते उरपते देखा है, कहूँ लुकवाए हो साहब, हम देखा था, आपसे बताना का लाइन में बताई थी जवन है, यही कहूँ इतना कनेक्शन कहाँ बा? देखा साहब, यह तो है मीटर। हाँ, यहाँ आए। देखा, देखा, हमें उतना साहब जानकारी है ना, देखा जाए। जिंदर कितना बिल आया है, का बताओ पहले। ये है साहब। वो डनिया गायब कर दे भाई। ये है साहब। बहुत कोने में साहब लुकवाए रहा मीटरवा। अच्छा। तो ओवरलोड चलता है। साहब, हिसाब एकरा मतलब एसी वेसी चलावत है। 1 किलोवाट है। और 3 किलोवाट पर चलावत है। 50,000 चलाना वो फिक्स है। एकरा मतलब एसी चलावत है। हाँ। ओवरलोड ज्यादा पड़ता है। बहुत ज्यादा। हाइडिल पे यह दिक्कत आवती है। साहब। ये ब्रेकडाउन हो जा लेंगे। ए साहब, इतना बड़ा फ्रीजर लाए बाटे कि गांव भरे में इतना बड़ा फ्रीजर हइये ना, इतना लोड बाटे। काहे इनके हियाँ ज्यादा मनई पानी तीन पिए का? फ्रीजर चलावत, तीन फ्रीजर। साहब, वही फ्रीजरवा लाए, गौनक सप्लाइया दी थी, तीन, तीन। पनिया वनिया के साहब। अच्छा। अब कुछ वही साहब, जैसे कुछ हमारे दिमागवा कुछ साहब करे के बा, तो वही में खोलवाए है, जौन बिसलरी वाला बोतलवा में पनिया भेजवावा जात साहब, वह वही लाए चला साहब। अच्छा, अच्छा, लरी वाला। हाँ, लरी वाला साहब, बिसलरी वाला। यही साहब एक काम करें। हाँ, बताओ। हमार तो इनके बात होइन देबा है। हाँ। और तू अपने मन से इनका चालान काटो। कस के। चालान इनका 50,000 के कटे। नाही और 3 किलोवाट आए। अरे, 50,000 काटे गरीब मनई है, देख लिया जाए। 50, 1 लाख में 50,000 दे। बारीकी तो है ये बाटे साहब, बताओ, ये झाली में मीटर लगाए हैं। तू न होता तो पता ही नहीं चलता है। अरे साहब, यही तो हम आपके लगे फोन करें साहब। ये गाँव भरे पूरा सबका परेशान करे है एकदम से। ना इनके ऊपर दया तो करबे करी, लेकिन ये एकदम परेशान कर दिए। इनके परेशानी सही कर दियो तो दोबारा से काम न करे। दोबारा ये काम न करे साहब, ये एकदम हैरान कर दिए हैं कि हमसे बढ़ के केहू बाय ना। राम लवट कौन है? 50,000 के इनका चालान काट दे, ठीक है? राम लवट कौन है? राम लवट चला साहब, बताई थी हम। वो कर दिखाओ तो। हाँ, चला साहब। 50,000 के इनके चालान काट दे। चला साहब। चला। ठीक है? आ हुआँ आए के हाइडिल पे जमा करा। ठीक बा और नहीं, सीधा कोर्ट भेज दे। आओ साहब, आओ। तोरे नाम मुकदमा होई। साहब, मुकदमा बचवा ले साहब। चला ठीक है, लेकिन गरीब मनई है साहब। एक महीना के अंदर हुआँ जाए। परेशान है साहब। एक महीना के अंदर जमा कराया जाए के हुआँ। ठीक है साहब, जमा कर दिया। ठीक है, हाइडिल पे। साहब, इतना ही मोलाहत दे दा, बहुत बा। साहब, आप कौन बिरादरी हुआ? हम होई चौरसिया। साहब, कुछ दया कर दिया, वो यादव होई। यादव तो एकदम बेकार आदमी हुआ थे। यार साहेब, चौधरी से यादव है ये, देख ल्या। और ओकरी बाद कहा थे एक महीना पैसा देबे, एक महीना बीचे में बीमार होइ जाइए, बीमार होइ जाइए, खटिया लाग जाइए। देख लिया, जात बदलत है। देखा? या यादव लेकिन चौधरी लिखत है। साहब, लाइनमैन साहब, देख लिया जाए कुछ। काहे इनका देखे ना, ना का? अरे, 50। साहब, देखिए, साहब, देख लिया कुछ। जी साहब का ना सुना, 50% बताओ। ठीक बा। बस ठीक बा, चलो फिर। ठीक है। चला, ठीक है, चला। मंगरू, ओ मंगरू, का हाल चाल बा भैया? बढ़िया बा। बड़ा गहरी नींद में सोवत है हो, का बात है? सोवत रहे, नींद लाग गई। हमें लागत है एसी वेसी के मजा लिया था, कूलर वहरी कोने में चलते बा। हाँ, हाँ। कौनो दिक्कत तो बा ना? चलत बा। पंखा वहरी चलत बा। अरे यार, इतना सुख। हाँ, हाँ। यार, जेई साहब आवा है गौवा में, कनेक्शन उक्शन जहाँ लगाए हो, काट कूट दिया, नहीं? जेई साहब आवा है, लाइनमैन ना आवा है, जेई साहब आवा है आज। तो का करी जो ना है? जहाँ कनेक्शन जोड़े हुआ उल्टा सीधा, ओका काट दिया, नहीं बिलवा बच्चा आपके तोहरा उब्बे नहीं है। हाँ, तो कहाँ पहुँचा? चौधरी साहब के 1 लाख के बिल कटा है। हाँ, हाँ, कहाँ काटे, कहाँ बा? बस पहुँचे वाला है गौवा में। हाँ, तो हम जो ना यही लागे काट दिया जौन कटबे हुआ। हाँ, चला काट दिया जौन। हम कहें जाई सचेत कइ दी, बताइ दी। हाँ, भैया। देखा जहाँ जहाँ काटे हुआ। ये भैया, रुका, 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 बस, बस, बस। ये फंस गया सीएम। इसे ये का करता है? का हो? लाइट जोड़। अरे साहब। जोड़ता है, कटिया है। अरे साहब, जो ना गरीब मनई यहाँ साहब, जो ना इनके ऊपर रहम करा जाए, वैसे। कहाँ बा घर में? दिखाओ घर में। अरे पहले का साफ करबा, बैठो बा हमें की। हाँ, मालिक बैठा। चूतिया उतिया समझे हमें। हम यार पहले से काट ये तो मीटरो ना लगवा है। चल। तो अचानक आए। यही साहब। मीटर ना लगा है, चोरी चलावत है। अरे साहब, गरीब मनइया साहब जानते हैं, एक जौन है उतना जौन है कमाही नान साहब, जो ना एक हिसाब है। 420 मुकदमा। हिसाब है साहब। साहब, हिसाब। सफाई ये बतलाता है, इनके सफाई में ना आया साहब। हिसाब साहब हमार 50,000 के काटे हैं साहब, इनका 1 लाख के साहब। 1 लाख के ना कटे इनके, हाँ, इनके 55,000 के कटे। इनके 55,000। अरे साहब, रहा दिया इतना पैसा काट दिया भैया, जो ना। इनका का नाम भाई? चलाओ। अरे पगला रगड़ान है यार तू, हम तो तहार बचत करत है यार, तू तो धई के रेलवावत है हमार यार। चला तोहरो कट गया 50,000 के। का करी भैया? 55, 55। चला। 55,000 कटावा, चलो कोर्ट में ले। 55,000 के हो। जेई साहब को कम सुनात है, अगर कम करवा अब की तोहार चालान कइ दिया ना, तो सारी जिंदगी भाई फाइनल कर दिया। कोतवाली में हगबा। ठीक बा। जेई साहब कम सुनात है। वही रहेगा। वही रहा और लाइनमैन साहब से मिलके लई दई के रफा दफा करा। साहब। हाँ। दोनों मिला बतलात है चौधरी और मगरू, कहत है जेई साहब का कम सुनात है। हाँ, ये जब से अयोध्या गए ना, ही कनवा में बालू है। हमें लागत है पहले एक कोमा चला गया, वही कहा बुद्धिया भरदिष्ट हो गया। हाँ, तब से खून टून निकलवबे ना करन हम। जहाँ काटे चाहे 10,000 हुआ, 55,000, 1 लाख पे लगा यार। का करा जाए? चला, ठीक चोरी चलावत है ना। अच्छा, अच्छा, चोरी चलावत है। काहे कमजोर थोड़ो है? चला, ठीक है। का करी माऊ, जौन है मीटरवा, जौन है ना बताई, तू है हम वकील। जइया जौन बा, कनवा के बहिर बा। अब कंचुआ है, कुछ केस ना देखा। कुछ बदलाता है का? बहिर बा। अब कंचुआ है, केस ना देखा। बिला जल्दी जमा कर दिया। जल्दी जमा कर दिया। अब कनेक्शन करवा लें, पुराना बिल बकाया है, कटिया बुझाता का निकाल वही सबके बात करता है साहब। अब जौन लाइनमैन साहब हैं, हाँ, हाँ। इनका नई नई जेई साहब के पोस्टिंग भई बा। अच्छा, अच्छा। तो एक मारा खूब धावा बोले हैं कनेक्शन काटे के पैसे के चक्कर में। लाइनमैन से मिलबा, काम तोहार होइ जाए आधा मा। अब जेई जेबिया में जहाँ 2-4 हजार डाइस गरमाने जेई, काम तोहार ओके होइ जाए। दोनों जने समवा के वह 5 बजे हमसे मिल लेहा। ठीक बा भैया, प्रधान भैया, ठीक बा। हाँ, तोहार सिस्टम सही होइ जाए। ठीक बा? अब 55,000 के तोहार कट गवा बाटे, ठीक है, नहीं तोहरे नाम मुकदमा कइ दिए। ठीक बा। अब 55,000 हुआ आए के जमा करा ऑफिस में। मुकदमा पता है कौन हुआ था चोरी करे पर? नहीं। 420 के हुआ था। अच्छा साहब। आज लखनऊ तारीख परे, कल दिल्ली परे। अच्छा साहब, तो ना साहब झेलाया ना हमारे साथ। काहे, 420? नहीं तो करीब बात पोछम करवा दे 420। 472 करा दिया इनके। साहब, कितने काटे चला? 55,000। ठीक बा, हम कहन लाओ पता के लिए दो ना, नहीं तो वहाँ का कहाँ पे? काहे किनारे होई का? हैं? काहे किनारे होई का? हम कहन दो ना, बहिर आ दो ना, सुनान ना हुए दो ना। हाँ साहब, किनारा हो गया, वही इशारा करता है, किनारा साहब हो गया। अच्छा, अच्छा। हाँ, दो ना, थोड़ा समझ लेन जाए दो ना। हाँ, हाँ, समझ तो लेन जाए। पैसवा मिले तब हम तो लाइनिया फिर से जोड़वा दी। कुछ दो ना, ले दे के दो ना। चले देते जौन है जैसे चलत बा। अच्छा, ऐसे चोरी चलावे दी तू, हैं? और का? नहीं तो ना ज्यादा बिलवा आवे लागे तो का करबे? चला ठीक है, तोहार बात ये है। तो 45,000 रुपया दे दे। लाइनमैन साहब। फोन पे करबा? अरे 45,000। लाइनमैन साहब, पैसवा के नौना लेके, पैसवा के नौना सुनाए लाग जाइए का? हाँ, पूरा सुनाए लाग भाई, एकदम। और का? बहुत ज्यादा भाई। साहब। काहे करना दियो? अरे ले लिया ना 5-6 हजार रुपया। का भैया, तब अहिना कहा 55,000वा दइ दिए बे। अब का भाव तो धइके जवन है इनका गोड़े हाथे गिरे लाग गया। करे देख परे ना। ए भैया, अरे तो इनका पहले लाइन चेक करवाओ, बहुत तो लिबिर लिबिर बोलता है, पहले इनका रिक्वेस्ट करत रहे। इनका पहले चेक होए, तब है कुछ होए जैसा है। हम तो भैया तो बता दिया था ही। अब कुछ ना होए, पहले चला, इनका लाइन चेक करा साहब, बहुत लाइनमैन साहब, चलिए। चला, चला। चल, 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 चल। काहे रुआब देखावत है ज्यादा तू? इंदर? हाँ, हाँ। दल सिंगार के घर कौन है? यह तो है। बुलाओ उनका तो। दल सिंगार। ये दल सिंगार। यार, गोहरावत है, सुना। हाँ भैया, हाँ, हाँ साहेब, हाँ। आओ, मीटर ले चला अपने। हाँ, चला जा साहेब, आओ। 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 देखी तोहार कितना बिल है। लाइनमैनवा सार ज्यादा बोला। सार सही काम नहीं करे। यो लुटियरा बा है। बड़ा, बड़ा साहेब बाटे है। और कोनो व्यवस्था बा ना साहेब हमरी। कितना मिला हुआ हो? साहेब, ये इनके बिले नहीं बताओ, चुप! क्रॉस के बाटे। क्रॉस करे हैं? हाँ, एक के तरह दोनों जोड़। कितना बा साहेब बिल लगा? बिल ना दिखाओ तो का? कुछ ना दिखा तो ओवरलोड बहुत चलता है। अरे साहेब, अच्छा। कितना ऊपर एक एलईडी साहेब, एक ठो बोर्ड और साहेब टीवी भी एलसीडी उलसीडी हमारी है ही ना, है ना? अगर हमारा मीटर ना चलता है ना? साहेब, मीटर ना चलता है। तीन ठो एसी चलाते साहब। अरे चौधरी, काहे राजू परेशान करे है यार हमें यार? भैया जौन करत है सही बात सही कहा। अब देख लिया चौधरी, एक ठो एलईडिया बा, एक ठो बोर्डवा बा, एक ठो मीटरवा बा, का हम जान थई। चुप रहा कि ना तोहरे सब? अरे भाई, चुप भाई। 1 लाख का इनका चालान कटता है। अरे साहब, इतना ना काटा जा साहब, जान साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। बहुत सिखाई साहब के। साहब, इतना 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 जौन काटत बाटे हो, ई ठीक ना साहब। हाँ, एलईडी निकाला। अरे साहब, ऐसा ना करा लिया रे। कहाँ बा एलईडी? ऐसा ना करा, जान लिया गरीब। चुप रहबा कि ना? अरे साहब, चुप भाई। कहाँ जलावत आ तू, बताओ, कहाँ बा एलईडी? साहब, तीन ठो एसी चलती है। काहे तुमसे पूछे नहीं का? अरे साहब, मगजमारी करता है, कराई दिया इनका। तू अपने हिसाब लिखा था, लिखे जो सच्चैया है साहब, ओका बताओ थे बाबू। अच्छा है, हिसाब से लगाया, जानते हैं यार। हिसाब है लगाई? हाँ, हिसाब से लगाया। काहे मेरे नाव खेतौनी करे जाता है का तू? अरे साहब, जानते हैं, सबही यार दोस्त मित्र होई, बचपना के समझा करा। जी साहब। इतना साथे कामे आवा है तोहरे। ये भाई बीकापुर फिटर के नाम ना सुना है डब्लू। अरे साहब, बीकापुर के फिटर सब नाम जानी थी। 1,55,000 काटो इनके। 1 लाख। ये नहीं सबको बताई नहीं। ठीक है साहब, काटा था, लेकिन अब खैर ना रखो जिन्हें कहीं। जाए न दियब हियाँ गाँव में से निकरे न दियब। तीन मुकदमा करब फिर। तीन मुकदमा करा या चार मुकदमा करो। इनका सीधा अंदर ही कइ दिए एक बार। हाँ, ठीक है, अंदर करो। अंदर करा दे, लड्डू 5 किलो चला, ठीक है साहब। साहब, थोड़ा एरिया हुआ यार, इनके सबके सामने बतियाई यार, थोड़ा बोल दिया थे। हाँ, बताओ। कुछ नहीं, जैसे रखा करा, हैरान न करा ज्यादा। अच्छा, काहे कुछ ले है का? अरे बतिया समझे रहा, इतना तोहरे साथे मरत है जवान है इतना दिन से, कुछ तो सहयोग करा, हमार मदद करा। काहे हमरे साथे कुछ करे रहे का? अरे साहब, समझा करा, हम अपन सिस्टम बना लिया जी। अच्छा, अच्छा। चला ठीक है। ठीक। तोहर काम होई जे। और साहेब। हाँ। वही वरिया एक जने खंभवा बाटे ना, खंभवा था गिरहा बाटे, चला ओका देख लिया ना, एक आज मर मराई जी हैं भैया, बहुत हैरानी हुई जे भाई। साहब, एक मिला कटिया लगाई बा। खंभवा गिरहा बा भैया, जान लिया। हाँ, साहब, निमरू नाम लिखा होगा रजिस्टर में साहब। दू जने। हाँ। कंपनी के नाम जानता के लगवाए बा का? तोहरे फिटरवा आई? हाँ, फिटरवा तो हमारे बीकापुर क्षेत्रवा काटे पूरा फिटरवा। एनसीसी कंपनी आए वो। अरे हम जानत हई भाई। इतना मुकदमा हो जाए, भूल जाओ जो नाड़े नाड़े बतलाता। अरे कौनो बात ना, मुकदमा हो जाए। फिर मिला पिलास लेके। तू यही वजह आवा है। काहे कौनो पीसीसी बात करता है का? जोरदार राजू नहीं के तू ले ले, उनका दिए बे, तो यस बतावा करा ना, हाँ। तब ठीक बा, चला। 20% तू ले ले, ठीक? चला। हाँ। हाँ, समझा करा। ओके बताओ, जौन बताओ था खंभवा टेढ़ बाटे। एक ठो साहब वहीं खंभा टेढ़ बाटे, वही के धारे जौन है, वही के धारा एक ठो जात रहा, बच गवा नहीं, जौन है, गड़बड़ाई जाता है। लगवा देंगे का? अरे साहब, लगवा देंगे का? अब सही होगी, दोनों जने साहब हो तो लगवा देबे करबा। एकदम साहब बटरवा दिया। यही हम वही किए हुए। अरे साहब, बतावत ही साहब, इनका बतावत ही। टेढ़ बा, ओका सीधा कइ दो खंभा पर साहब, दूसर लगवावा जाए खंभवा। नहीं जान लिया, तोहरे ऊपर मुकदमा का धारा 302 लागे। काहे हुआ ऑफिसिया कुछ जमा करके आए रहे का? ऑफिसिया जमा करके साहब आवा रहे जवान है, सब खाई खुई लिहिन जवान है सगरो। के खाई लिहिन? अरे बाटे वहीं सब बैठा है दलाली। इनके बदली होई के साहब? इनके मेंटेनेंस बनाओ। कितना पैसा लागे? और साहब, ओका खंभवा, एक ठो ट्रांसफार्मर साहब लगवावा जाए। ट्रांसफार्मर खंभवा बहुत हैरानी बा, जान लिया। अच्छा। 3,76,000 रुपया जैसे सबका बिलवा काटत है साहब, इतना बिल काटत है, कम से कम एक ठो खंभवा तो लगवाइन दिया जाए। ओके पैसा लागे। 25 पैसा लागे साहब, सबही जौन है चंदा लेके लगवाए दिया जाए ना। ठीक बा, नोट करके मंडी से भाग डिटेल कल भेजे उनके लगे। ठीक है। और ओका साहब चला देख लिया जाए, एक ठो खंभवा साहब वहीं बाटे। चला ठीक है, चलते हैं। चला बताइए। ये साहब, इनहू काट लिया, काहे कि इनहू छरछरा रहा थे। इनका एक हफ्ता पहले से बताएन भैया कि आपन कनेक्शन काट लिया, यानी उतार लिया, जौन कनेक्शन ना करे है। काहे, लड़की हुए का? और जेई साहब के नई नई पोस्टिंग भा बाटे, कब फाट पड़े, कौनो भरोसा ना है ना। अब आज तुहू जौन है भैया झेल जाबा। काहे, लड़की हुए का? 1.5 लाख के कटा है। हाँ। आज तोहार हो सकत 2 लाख के कटाई। एक बल्ब, एक एलईडी कटाई। सुनो पहले, काहे, लड़की हुई का? पूछ लिया के यहाँ भैया के लड़की हो, लड़का हो, तो तुका देखा तो होबे करे। मैं बाल पट्टा लगाए। से कौन मतलब बा भाई, बड़ा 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 बा भाई, 100 बाजी में लगाए बा। ऐसा ही तो करे, मतलब चोरी से खूब चलावता है, धान बहुत सींचता है। हमारा तो थोड़ा तोहार क्वालिटी अलग हो गया है। क्वालिटी तो हमारा लिए है ही है। हाँ, थोड़ा वो जौन है। काहे, हमें कम दिखात है का? लड़का का लड़की और लड़की का लड़का बनावे चाहते हैं ऐसा ही। हाँ, एकर नजरिया पता ना कैसे बाटे। आँखी के जौन है बहिर बा। हाँ, कुछ परिवर्तन ना, बहुत परिवर्तन होइगा है, पहले ठीक ठाक रहे। इनका मीटर कहाँ बा? ऊपर देखा कुछ। ऊपर देखे न, हम चलावत हैं। उतार दी, इसको आवा। उतार दी। उतर गया बा वो। उतर गया बाबा? हाँ। वाह, उतार दी। काहे पहले दादा से पूछे रहे का चलावत है का? जगमन तो टहरत है। केबिलिया लेकिन हमें खंभवा मिली बा। ई कहाँ बोला? तो खंभा पे चढ़ा, पहले बताई। का बताई भैया? एक जने भैया हमरे यहाँ पुरान जेई रहे। मीटर चेक करो वहाँ। हाँ। चला, आओ। या साहब उतार दीजिए, या, या। उतार के धरे यहाँ है। हाँ। केबिलिया सहित इनका उठा ले चला तो, हैंडल पे। अरे भैया, ये हमार ना लगी जा भाई। यमहा करंट, यमहा करंट बा, मार दे, तोहार जियरा निकर जाए। हमें जियरा का के है? अरे कुछ हुआ, जूता ना कर, बिजली ना केहू पहचान, बिजली पानी केहू ना पहचान। हाँ, केबल ले चलो। अरे इनका कनेक्शन वहीं से काट दिया, नहीं पकड़ ले, बिजली पक्का है, मर जाबा। ले ना जा। केबल ले चलो। लेके ना जा साहब। 1000 रुपया लागे साहब, आई को ना लेके आए ना। लाओ, दे दे। अच्छा, तो ले जाए ना। काहे गन्ना गोड़े ना करे का आज? ठीक बा, केबिलिया रहा जो यहीं। भाई, नहीं जा साहब। उनके चालान से बना दे। काहे गन्ना गोड़े ना करे? चलो। तब सुना रे, का हो? का कहा था? बहिर बाटे। सुनाद कम हो। हाँ। साहेब। या फिर ये कहूँ डॉक्टर तो बहरे दिखाओ। ना, अखियों से कमजोर है। का कुछ कहता है का? तो मीटरो दिखा, हाँ, तान मीटरो ये ना है साहब, अच्छा। जान भैया। हाँ, मीटरो सब नजरिए गड़बड़ाए के बाद। आओ, तब भाई सार उल्टा सीधा बात ना वो कर दिया था। चला ठीक है, इनके मीटर चेक करियो। इनका कुछ समझे में आते ना है ना, कहाँ जहाँ पाता है भाई के लिखत पढ़त चला जाता है। सब काम गड़बड़वा दिया था इनका, अब की गाँव हले ना दिया, देखा जाए। साहब, लिया बैठा हो। तो का कहन बैठा, उनके गोड़वे टूट देबा भैया। अरे ना, कुर्सी पे सम्मान इनके करते, कम से कम इज्जत तो बैठाए दिया। अरे, इसके दे दो ना, एको बैठे दो ना आराम से। नाही यार, तोहरे दिमाग ना है यार। काहे आधा गोड़ तो ले ले, यस हाँ। लगाओ, यस। ऐसे दू जने पकड़ा तो बैठा है। बैठा, हम पकड़े। पकड़ा हो। बैठा। पकड़ा। बैठा। साहेब। हौली वाले आधा चलतिए यहाँ। साहेब, बैठा जा। करबा हम तो ना कुर्सी यहाँ ना। पगलान उगलान है दोनों जने, का हो? अरे, काहे लागत है इनका भाई, जितने बिल ना कटे, इनके गोड़े हाथ सब बैठा है। बैठ के का करी? साहेब, उठाओ। हमें लागत है, भैया, कह लिया बा, भाई, पक्का है सब भैया। भले हो भाई, ऐसे चाहबे करी। जैसे करे, वैसे भरे भैया। सात वजन बा भैया। भाई, कौनो बात होई का? हाँ, तो बड़ा अच्छा लागत है यार। अच्छा, हाँ हो। ये हमें लागत है दोनों चकमा दिया था। अरे साहब, मीटर चेक करा पहले। इधर है यार, इधर। साहेब, सेवा पाती इतना करता है, इनके सबका चकमा दिया था, बतावत है, ये ना कहा जाए। अच्छा ठीक है, चुप रहा लेकिन तू। अच्छा ठीक है। बहुत ज्यादा बोलता है तू। ठीक, ठीक साहब। कोई सेन भाई। ले आ। मीटर ना चलता। गए। 420 वाला। गए ना हो। अच्छा। चला ठीक है, जो लड़की अबार रखाए है ना? यही काहे दू जने को कुर्सी दिए फैशन वाला नवा फैशन निकला है। और का जोन है? तोहरे मुड़े पर के बारो खत्म हुई है। तो इनका चालान हम काट दिया। सबसे ज्यादा। अब की तू बता दिया करने काट दी। 3,75,000। 3,75,000? खेतवा बेच लेंगे। घरा दुआरवा सब चला गया हमारा। वहाँ सही रहे, तब कटियन में झोंको चढ़ के। काहे बीघा अपने बाबू बिना पूछे बेचे है ना? और बिक जाए। भाई, समय खबर आई रही। और जौन कनेक्शन हो, इनके जमीन हइयो ना इनहू। हाँ। उनका पहले बेच दिहे बा। का इनके दादा के नाम है का ई? नहीं, दादा नहीं, बाबा के नाम है। बाबा के नाम है? हाँ। कहे दादा तोहार चला गए कहूँ का? हाँ, वो चला गए ऊपर। अब इनका बीकापुरवा ना फइये बा, सीधा भेजे के पड़ी। ऊपर चला गए, भुइँ नीचे चला गए? भुइँ नीचे, धरती नीचे। अच्छा, चला ठीक है, कुर्सी लगो वहीं, अब्बे हम आवत हई। साहेब। हाँ। चला कुर्सी लगा दे, आराम से। चला ठीक है, चला बैठत हई हम। बैठा, साफ कर दी दोनों है। ठीक है, साफ कर दिया। अरे हम साफ करत रहन, जो ना पहले तू बैठ गया। काहे हमरे चक्कर आवत बा, का लगे? ये ना साइड में खड़ा भैया। हाँ, खड़ा है। काहे टीबी के मरीज है दुनिया में ना? साहेब। हाँ। ये पनिया साहब पी लिया जाए। अच्छा, ठीक। बहुत जान लिया, हैरानी भा पानी लाम तो होता है। अच्छा, ठीक है, हम पानी पी लिया थे। जिंदर, रजिस्टर पनिया वगैरह साहब पी लिया जाए, बहुत जान लिया, बहुत दूर से पानी लावत ही तो होता है। बहुत प्यासा है जी साहेब हो। अरे पियासा का पूछा, कहाँ इतना दूर से पनिया लावत ही, हैरान होइ गए पनिया इनकी तरह लावे का। काहे पनिया बहुत खट्टा है वो? अरे पनिया खट्टा न रहे, सगरो जौन कनेक्शनवा सगरो गौवा काट देहा, और टिल्लू उल्लू सब बंद होइ गया है। काहे ना तो है पानी है का है? एक तो साहब नाला बहता साहब, हिमाचल लेके आओ। अरे बहुत अच्छा करा यार। साहब, इतना ही मिल गया, नहीं पियासा मरिन जाते ही हैं। अच्छा, चला, ठीक बा। और साहब, उन्हों को दे दिया जा, नहीं पक्का है, मैं बेहोश हो जाएंगे। कब तक पानी पानी करत है, अब बोल नहीं पावत है। हमें लगा तो कने नींद आवत है। अरे साहब, पिया दे, नहीं बस जल्दी हमें लेके जाए पड़ी। कल बिल्ले रह गए, इनका तो उठा के लेके जाए पड़ी। क्या कुछ बात है का? क्या बात है? समरसेबल के पानी लावा है। समरसेबुल का पानी रहा, काहे खट्टा रहा हो? खट्टा काहे रहा? बोरिंगिया कम साफ रही। अच्छा। काहे मान कचरा बटा रहा का? तो? अच्छा। जब पनिया लावे ई गवा रहा तो का ये देखत रहे? कहाँ से लावत बा पनिया? ये तो कहत बा, "ओहमे से लावत ही नाला मा से।" ये देखत रहे का लावे गा है? साहेब, वो एक हमरे लगे चारा रहा, और कोनो चारा रहा ना। इतना साहेब सेवना करे है तो है। तो 1 लाख के साहेब बिल्लवा काटे हैं, कुछ साहेब कम कर दिया जाए। हम जाने कुछ उधार दी तुम्हें। नहीं साहेब, हमारी है बिल्लवा साहेब कहीं कम कर दिया जाए, बहुत हैरानी बा जान लिया। अच्छा। हाँ साहेब। काहे हमारे यहाँ काम करबे है का तू? अरे साहेब, काम ना करबे, इतना सेवा पाती करे ही, तुहका पानी पियान, समय समय तुहका सब कुछ पूछत है, इतना कहीं सका था। चला ठीक है, 10,000 माफ कर दे। चला ठीक है साहेब, बहुत बहुत धन्यवाद साहेब, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा साहेब, चला जाए। हाँ, काहे से टाइमियो होत बे ना। और रिकवरी आपन पूरा होई गई बा, जितना करे। नहीं भाई, एक जन के बाकी है। उन्हों चला देख लीन जाए। पानी में घरे यहाँ कि नहीं? नहीं साहेब, बाटे घरा। हम देखें जो ना साहेब। उनका मेहररुआ तो मिले। जुगनू ढुनमुन, जुगनू ढुनमुन के घर यह है ना? हाँ साहेब, वहाँ बैठा है साहेब, वहाँ बैठा है साहेब। अच्छा, बैठा है। हाँ साहेब। जिंदर, ढुनमुन के घर यही है ना? मीटर चेक करा फट नहीं पहले। का भैया, के हुआ आज छगड़ियन खान छेक ले आता ना जे? 7747। 7000? 747। 747। ठीक है, वहाँ नोट कर देते हैं। का इनके हियाँ चलत रहा ना का मीटर? ना ही, क्रॉस ना है। क्रॉस ना है? सही चल रहा है। क्रॉस काहे ना, वो कंप्लेन काहे ना दिया हुआ? अब भाई हमें टाइमिंग ना लागत, यहाँ मेहरारू हमार भाग गए हैं। अच्छा। हम वही पीछे भाई बहुत परेशान है। काहे, कौनो शंका भाई का? शंका वंका कुछ ना है ना, बतावत है, हमार मेहरारू भाग गए है और सड़वाइन लौटे रहे, वो खत्म हो गए। कैसे खत्म हो गए? ओकरे ऊ रहा, ब्लड कैंसर हो गया रहा। अच्छा। हाँ। कथी कैंसर रहा? Blood cancer. अच्छा। काहे खून उन गिरत रहा का? हाँ, मोहे कहीं खून उन गिरत रहा। अच्छा। तो मीटर एक बिल निकाले आवा है का? काहे का कॉलोनी फार्म भरे आवा ही का? काहे चलनवा काटत है? काहे तोरे यहाँ कुछ बा का? का कुछ बा? काहे कोनो चीज दिक्कत ही है का? अरे भाई, 7747 बतावत है, बिल आई है। हाँ। और तू जौन है चालान कटवावत है 1 लाख के। 3 साल से बिल ना जमा करे यहाँ। 3 साल से? हाँ। अरे यार भाई, 2 महीना पहले हमार जब मेहररुआ जौन बा भाग के ना गए, ओके पहलवा जौन बा हम जमा कइके आवा रहन, दोनों मिला गए रहन। 2 महीना के छूट आई रही, काहे ना जमा करे? तो जब 2 महीने के छूट आई रही तो उ चली गई रही, ओका हेरम बाजा रहन। काहे हमके ठेका लेगा? अरे ठेका ना ले, लेकिन बात समझा कुछ। बात तो हम समझता ही तो यार। चश्मा लगाए रहे हैं, हौदा यार, आए यहाँ एकदम जौन है। कम सुना रहती है, तेज बोले। बहिरो बा का? हाँ। क्यों से इनका देखात है कि अखियों से कम देखात है, कम काहे देखात अखिया है। हमरे नाने का? ये तबे बात चश्मा रहा यार, है। बहिर बात है। तबे चश्मा ऐनकवा लगाए हैं, ऐनकवा। ऐनकवा ना है। चश्मा। कहत रहा सारे कि बहिर बाटे, पूरा सुनत बा बराबर। काहे तोहरे पर, तू दू जने प्राइमरी में पढ़े रहे का? नहीं, सरकारी में पढ़ाए हैं। काहे दोनों का है कि अलग अलग है? नहीं, अलग अलग है। अच्छा। लौंडवा कहाँ गवा तोहार? तोहार भैया? बाय। और भैया? ठीक है, का हाल ये है? ठीक बाय। और का होत बाय? चाचा का अपने ख्याल ना करता है शायद। और? दोबारा चलता है, जाता है, देखता है। हाँ, और तू कैसा आया बाटे? कैसा आवा है? हाँ। तोरे यहाँ बिजली बिल ना जमा भवा है। कितने का है? 34,372। हाँ। ठीक है, काहे ना जमा करवाए अबहीं? अरे अबहीं ना जमा होए, अबहीं साल दुई साल और जाए के फिर जमा। काहे तोहार बियाह हुआ का? नहीं। हाँ। इनका बियाह हुए वाला बा कुछ दिन में। काहे एक चीज बताइयो, ओकर आखिर ना पाइन भाई? वो भाग के कहाँ से ना? इनका दूसरा बियाह हुए वाला बा। काहे? अगले हुए महीनों में बा बियाह हुए। काहे दूसरे फंसी रही का वो? हाँ। देखे रहे का तू? हाँ, हाँ। हाँ। तो कैसे बताओ, बता तू। हेलो। हाँ साहब। ना साहब, ये घर बाकी रहा, हम आवत हई। का ऑफिसिया पहुँच गया का? अच्छा ठीक है साहब, हम 1 घंटा पहुँचत हई। ठीक है, रखा। ठीक है, हम चलत हई, ओका फाट टहनी एका जमा करवाओ। 2 साल बाद आया तो अब नहीं चालान कइ दिया ना, सारी जिंदगी वही थाना में हकबा मत बा। अरे तो चाहे पूरा जिलो में चालान कइ दिया, डराव ना जा। चला ठीक है, हम जाते हैं। जा। चश्मा न देबा का? नहीं। या भैया, यो चश्मा लगा। अरे यार, देख ये गंधात बा, गंधौरा मनई। ला, लिया, लिया, चाहे जौन पाई जाए। काहे 6 महीना हो गया ना है इनका? चला, एका चश्मा लगाए पई हैं। एका तो ले रहा। लिया, ले जा भाई। ये महंग बा है। एका रखा। काहे अपने ननियोरे ले जाबा का? हाँ। का फट पहले बिल जमा करो, हम चलते ही अपने ऑफिस। साहब फोन करे रहे, ठीक है? ना, एक झटका दिया तो फिर वहीं लटके रही आवा फिर। अरे लटकाइ दिया, चाहे यहाँ लटकाओ, जा तू, जा। एक कुप्पियो रख ली, कि इहो दे दी, सीटी उटी। काहे तोरे घरे रहा का आई? हाँ, लिया, इहो रखबा, इहो दे दी। चला ठीक है, हम जाते ही ऑफिस, एका फट टहनी, जिंदर। चलो। एका जमा करवाओ, और नहीं अब किदा लाइन जब काट दिया तो दोबारा जोड़े आए ना, ठीक है? ठीक है, चलो। ठीक, चलो।